फाइनली भैया रे, बर्गर पैक होइ चुका बा। अरे हाँ, बर्गर खाए बिना बर्गर अस मुँह चाही का भैया रे, सही है कि नाहीं? बंदर का जाने अदरक के हाल, वह निहात तो है यार, तोका कबाब रोल ही नहीं पता है। जब खावे लिया चला तब तो पता रहे। भैया रे नमस्ते, आप सबके स्वागत है फिर से हमरे नए ब्लॉग में। अबहीं इस समय हम अपने मार्केट बाबूगंज में खड़ा ही, जहाँ पे कि चाचा की दुकान यह है। का नाम से है चाचा? महाराजा बैग्स। महाराजा बैग्स के नाम से। बाकी पीछे देखा तो ये बहुत सारी बैग रखी हुई है और हम ब्लॉग बनावे के हमारा रीजन है कि भैया हरे मिले आए हैं हमसे, तो काफ़ी दूर से आया भैया। कहाँ से आया आप सब? रायबरेली। रायबरेली से मिले आए हैं भैया। बहुत खुशी होती है कि हमसे मिले आए इतनी दूर से। तो भैया, ई बतावें, हियाँ आवे में कोनो आप सबका दिक्कत तो नाहीं भे? नहीं भैया, कोनो दिक्कत नहीं। कोनो दिक्कत ना भे आए, नहीं चाचा के माध्यम से आए हैं। अब कुछ रिलेशन आहे, कैसे आए, अब ओकर चाचे बताए सकत हैं। फ्रेंडशिप है भैया। फ्रेंडशिप है भैया। बहुत मिलके अच्छा लगा भैया आपसे। तो भैया, आप सबसे ये निवेदन है कि चाचा के रिक्वेस्ट रहने कि हमरे दुकान के एक ब्लॉग बनावें बैग के। अच्छी खासी बैग मिलत, हम अक्सर बैग इहीं से उठाई थे, नहीं खींच लई जाई थे, और बढ़िया रेट में बैग मिलत है। तो आप सब जरूर आवें, एक बार चाचा का सेवा का अवसर जरूर दें। तो भैया रे, प्रीति मंगाए यहाँ चाउमीन, बर्गर और फिंगर। तो हम आइए दादी के पास। दादी बनावत यहाँ जौन आटे चाउमीन। चाउमीन के तड़का में शिमला मिर्च, पत्ता गोभी डाल चुकी यहाँ, और इधर तेल जौन आटे हीट होता है। तेल हीट होइ गवा, ओकरे बाद जौन आटे एमा डाल दे यहाँ फिंगर। फिंगर इधर पाकत है और इधर आए यहाँ भैया जौन की चाउमीन बनाए दे हैं यहाँ, और इधर पाव, बर्गर के पाव एकदम पक के रेडी होइ चुका बा। फाइनली भैया रे, बर्गर पैक होइ चुका बा। अब बर्गर लइके हम जाबे घरे, ओकरे बाद आप सब देखिए वीडियो में कि प्रीति का हम कैसे बेवकूफ़ बनाई थे। इधर बर्गर पैक होइ चुका बा, इधर सब्जी ली रहे हैं, सब्जी लइके अब निकल चुका ही हम घरे बिना। भैया रे, हम लइके पहुँच चुका ही घरे सारा सामान, आप सब देखत होइहें। और ई रही प्रीति के फरमाइश, मोमोज, बर्गर, ई सब लावे के। अब एका हम ही चलते ही लुकवाए के धइ दे, ओकरे बाद ये आलू, मटर, टमाटर प्रीति के देबे, उनके का रिएक्शन रहत आप सब देखें। एका यहाँ ही धइ देत ही जीना पे इधर, और एका लइके चलते ही। कहाँ गो? का बा? खाना ले आ, ये इतना मिला बाटे। आलू, मटर, मटर है, टमाटर है, अदरक है, मिर्चा है। चाउमीनियो में नहीं है? कौन चाउमीन? अब तो तुम फोन करके मंगाए ना रहे कि हमका लेके आया। अरे तो चाउमीन तू हुआँ मंगाए रहू, चाउमीन हइये ना रही, दुकान सब बंद रही से। तो बर्गरवा? का होई बर्गर? खाए भी नहीं मंगाए रहे तो कुछ लेके आए नहीं, वैसे चला आए। तो फटाफट चल के निखोना बनावा, समझत या कि ना, मुँह ना बनावा आप। जब हमरे बिना कुछ लाए ना बटे, हम बनउबो ना करब जा। हाँ? जौन कहत हन वो करत रही, बनावत रही, तब हमरे बिना ना लेके होते हैं। अरे हाँ, बर्गर खाए बिना बर्गर अस मुँह चाही का भैया? अरे सही है कि नहीं? का हमार मुँह ना खराब बा का? बहुत चला बाटे बतावा। और इधर हमारे सढ़ुआइन बैठी यहाँ, देखा कोमल। अनहु लखत रही होइहैं जीजा का, हाँ कुछ लइके उबे करिहैं जीजा, खाली हाथ चलाएन। और हैं? का जीजा, हम ये सोच रहे लइके उबे कुछ बर्गर उर्गर। अच्छा। पूरे बाबूगंज में तोका मिलबे ना भा कि तो लउबे ना भा। अरे बाबूगंज में पूरा मार्केटिया आज बंद रही, हड़ताल रहन है। केथा बिना हड़ताल रहा है? अरे भैया, अब का बताई तोका हम, हड़ताल केथा बिना रहन है। आज सामान सब ज्यादा महंगा बेचत रहे ना, कस्टमर सब बंद करा दे रहे दुकानिये सब। फिंगरो ना लाए बाटे। धर ले जा। गदेला एक लखत रहे, लेके आए नहीं बहुत चल। अच्छा, 1 मिनट रुक जा, हम आवत हई। हना ला देखा ई का आई। तू लेके आ रे यार, तो कुछ ना बतावत रहे, हाँ? हट बेटा, बहुत बनत है ना, लेके आ रहे, तब ना देखा दो, बैठा। हाँ, उल्लू बना रहे थे, हाँ? हम उल्लू बना रहे हैं। हाँ। ओमा दो ठी रोल होए, कबाब रोल। हाँ, रोल आ गई। कबाब रोल? रोल ना जानतू? हाँ, हाँ। या बंदर का जाने अदरक के हाल, वह निहात तो है यार, तोका कबाब रोल ही नहीं पता है। जब खावे लिया चला तब तो पता रहे। गुन्नू, तुम क्या खाओगी बेटा? पहले का लाई ना, ये बुला दे। चाउमीन, गुन्नू बिटिया को चाउमीन लाओ भाई, दो। अच्छा, बर्गर उर्गर सब आ गए। और का, ई तो हम जानत रहे, देखे तोहार रिएक्शन कैसे होत है, बन गवा हुए मुँह टेढ़ टेढ़। बने ना, 1-2 घंटा से लखत रहे, अब उन्हों लग जाएगा बेटा। आराम से बैठो। तो भैया रे ठीक है, आप सबको ब्लॉग में मजा आए हो तो वीडियो को लाइक के दिए, शेयर के दिए, जो नए हुए चैनल पर, चैनल को सब्सक्राइब के लिए। तो चलते भैया गरमा गरम हमहू खाए ना भाई, ऐसे खा ले, हमका पूछबो न करी हैं। देख ला शुरू हो गया है कार्यक्रम, ए या। भैया रे, जेका जेका खाए को आवत जाए। अरे कुन्नू पापा लाए बाटे, एक चीज मंगाए रहे, दो तीन चीज लेके आए बाटे। मैं आते हैं बहुत मगन ना, तनिक ललचुआवत हैं बाकी। हाँ। तो ठीक है भैया रे, ब्लॉग का एंड करते ही।